एकदम भाई, गार्डन चलता है। सुना, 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 सब गाँव वालन से अनुरोध बा कि राजा जी एक फरमान भेजे हैं कि पूरा गाँव के सारा लड़कन मिल के एक फूल खोजे के है। जे ऊ फूल खोज ले, ओका राजा 10 करोड़ इनाम देइहें। 10 करोड़, 10 करोड़, 10 करोड़, भैया, 10 करोड़। हाँ, चलिए, सबको ढूंढा जाए, चला। कहीं जा रहे फूल आज झेल लेगा। ए पहलवान साहब, फुलवा हमहीं के मिला प्रभु, बहुत गरीब है मालिक, फटही चड्डी पहने मालिक, कहाँ दिखा दी मालिक, 10 करोड़ मिल जाए तो हम अमीर हो जाए। हे प्रभु, हे पहलवान साहब की जय हो प्रभु, जय हो प्रभु। हम जाते हैं प्रभु, ऐसे सीधा खलवा भाग जाए, ठीक है, जाते हैं भाग के। नहीं भैया, मिलते नहीं भैया, भैया चल, मिलते नहीं। दादा, यहाँ बैठा है, दादा से पूछ ली का? पूछ ले, पूछ ले। नहीं, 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 हम तो हट, हट, हट। It's the motherfucking D-O-double-G. Snoop Dogg. ए बे, बताए पता कहाँ बाबे? अरे। अरे यार भैया, काहे मारे यार, हम तो मजाक करत रहे यार। ए बे भैया, अब पूछ, हम भैया मजाक करत रहे ना। ए मैं रुक जाओ भैया, सारे मजाक ना कर, मजाक ना करत रहे सारे, मजाक करत रहे भैया हो। अरे यार काका, इतना बड़ा फूल। जब मारे हैं तो बताए ना काका, पहले तो बहुत आ देखा, आँखों करिया हो गया यार, बता दे काका, लोखड़ैया जाए के हमका पता बता दे। लोखड़ैया जाए का है? हाँ काका। आगे से 3 किलोमीटर जाया, हाँ। ओकर बाद देखी पुल, टूटा पुल है। हाँ। पुल का पार करबे, हाँ। ओकरे आगे 10 किलोमीटर जाए के पड़े। अच्छा, अच्छा। ओकरे बाद मिले लोखड़ैया। ठीक है काका। पुराना है ना? हाँ, हाँ, टूटा है। ठीक है काका, ठीक है। हाँ, अच्छा। आधा, आधा ना है, हम पौबे देख लिया, हम यार, पौबे। हम तू, हम तू। यार, मिलत ना है, यार, मिले, मिले, मिले। Oh no! यार, चलत, चलत गोड़ पिराला, मिलता ही ना यार। आराम से, आराम से। तुरंते पुल पाइ गए, हियाँ से अब तनके दूरी रह गया। अरे, तनके दूरी रह गया है। ठीक है, तनके दूरी है, तनके दूरी है। Oh no! अरे भैया, जाने, हुआँ फाट पर एक खंदकिया में मादरचोद फाड़ ले है सरपतवा। अरे हमरो फाड़ ले यार, का करी? राजा लालच है ना। बहुत पहले हाँ, बहुत पहले हाँ भैया। ई सोताइल है भैया, सबके हुई यार। सोताइल है भैया, सोताइल है। अरे भैया, लात तो ना। हाँ भैया। एस पेले यहाँ तोरे ललकवा करीबा गिरता है हो। और बहुत ना। अरे भैया, हमरे दादा हरन के जमाने में भैया, हाँ भैया। हमरे दादा 10 रुपया के दूध पियत रहन, पहलवानी डंड पेलत रहन भैया। हाँ, हाँ। तो यार, तोरे दादा के जमाने में मिलत रहा होए, आजकल तो जौन है, या 5 रुपया के बहुत ना मिलत। तोसी दूरी न रहा भाई। अरे भाई। समझत।